आ जाओ भैया, आ जाओ, आ जाओ। 500 रुपया इनाम है। अब ये साइकिल लइके टायर में घुसै के है। आ जाओ भैया, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। का इनाम है? ये टायर उठाओ पहले तो बताई। ये टायर में, हाँ? हाँ। और ये साइकिल चलावते चलावत और टायर में घुस जाओ। ये तो हम ना कइ पाए, हमरे बस के बात तो नहीं। चलो। आ जाओ भैया, आ जाओ, आ जाओ। ये साइकिल लइके टायर में घुसै के है। आ जाओ भैया। का भैया, 500 इनाम देत हो? अरे, हम 500 रुपया इनाम दीथे हैं, ये टायर में घुसै के है। टायर में? हाँ। 500 ले लेबे? हाँ, तुरंत, तुरंत। ले, घुस गए। तो इमे थोड़े घुसै के। लाओ, 500 दियो। 500 दियो, हियाँ ला निकालो बे टायर। ई टायर और ई साइकिल समेत घुसै के है। तू बड़े होशियार हो। हाँ। हाँ। वैसे 500 आवत ही। अब तू बतायो रहा तो घुस गया। तो ई टायर पकड़ो और वहाँ घुसो। अच्छा। हाँ, साइकिल चलावा करो। और दोसर का बतावत हो? और दोसर इनाम है, या ई ऐसे पकड़ो ऐसे। हाँ। और ऐसे जमीन में धरो। हाँ। और यहाँ से मुड़ ना हो, वहाँ निकल जाओ। लाओ। लेकिन अवश्य 500 ले लेबे तुम। हाँ, हाँ, तुरंत लेबे। हाँ, ये तो जाने रहो, 500 ले लेबे। चलो, हिलो, हिलो। देखो। हाँ। यह निकल गया। अच्छा। यही में हिलके नाई 500 मिलत है। 500 में बिरवा नाई फरथी। यहाँ देखो, ये अठिर पकड़ो। हाँ। एक बित्ता से ज्यादा न रहे, अठिर पकड़ो। हाँ। और ऐसे धरो। हाँ। और इधर से मुड़ ना, उधर निकल जाओ। अच्छा। हाँ। तू बड़े होशियार हो बहन, अब्बे निकल के देखाए न है। तो इनमें नाई होत है। हाँ। जस बतावा है तो उनमें हिलो। तब 500 मिली, 500। 500 कमाए मा मुड़े के बार झर जात है। पता है? तू कइ के देखाऊ देखी। धरे हो 500? हाँ, हाँ, धरे हन 500। लाओ निकालो पहले। लेकिन पहले गिने न देबे। तो बिना गिनन थोड़ो ही निकरबे महा। नहीं, पहले कइ के देखाओ, या देखो पैसा लिहा हन। अरे तो पैसा लिहा हो, पैसा से कम से रुपया चाहिए, रुपया, 500 रुपया। पूरे 500 है, पूरे। गिनो देखी। दुई, चार, पाँच। अरे 50 है कि 500 है? अरे तो दुई जीरो तो कम है यार। तो जीरो कम है, बस हम 50 का 500 मान लिए। मान लियो, अपने घरे लगा लियो, धरा होई तो। और कइ के दिखाओ पहले। अच्छा, ये आए हैं भैया। कइ के दिखाओ। 50 रुपया दिखावत है। अत्ती देर से हम ठीक खड़ा हन, तो खाली हाथ गए तो घरे ठीक नहीं है। लो 50 रुपया दिखाई देई। तो का दिखाई पहले बताऊ? पहले टायर वाला दिखाओ। टायर वाला? हाँ। लो रुपया। ये लियो। चलो नाई मुरी तो मुरी के पत्ता ही सही। तुहे दिखाइन देई, तू काहे कहो कि ई लाठी पकड़ो। फिर रुक जाओ। देखो। अब लठिया वाला देखाओ। लठिया वाला? हाँ, लो। देखाओ। देखो फिर ये एक बित्ता है। हाँ, हाँ। अठे पकड़ा। हाँ। लाओ रुपया दियो। अरे भागे जाई थे यार, पैसा दे देबे तुहें, तू कह के देखाओ तो पहले। तो काहे भी एक रुपया ना देहो, टायर वाला तो देखावा तुहें। अरे दिया बे यार, दिन नहीं है पैसा तुहें। अच्छा ठीक है फिर, हाँ। अरे, अरे, ई तो साइकिल लेके भाग गा। कहवा गवा? अब लियो। ई तो लेने के देने पड़ गए। देखा तो भैया, सोचा रहा कि कुछ खर्चा पानी मिल जाए तो हमार काम लगाइ गा। ले फिर आ गए। तेरे को क्या लगता था कि नहीं लौटेंगे?